राती के जब जब 12 बजेला, रतिया में जैसे ड्रोनवा उड़ेला, कहेला दुनिया चोरे चोरे, लेकिन कोई नहीं माने चोरे। ऐसे देखा हम त फूंक देबै मंतर। मंतर तो काम कइगा हो बाबा। बिल्लू भाई। हाँ। बैठा यार। अरे पहिले यह देखा, जौन मंदिरी लगे घर बा ना, जौन मंदिर दिखाता है, हाँ, हाँ। ओकरे बगली यह देखा इनारा दिखाता है। हाँ। और जौन बगली वाला घर दिखाता है, पहिला वाला जौन कमरा है, उही कमरा में 5 लाख रुपया के सोना रखा बाटे। ड्रोन अपन एकदम वही घर के सीन के आगे करित बताई। कहा था? हाँ। बीड़ी में बिगड़बे था ना? अरे पिया महाराज, हमका 2 मिनट समय दे, ड्रोन सेट कर दी तो अपन। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी सेट करो। आ जाता है ड्रोन आप। गायब ड्रोन। जा, जा, जा। ये साइड से जियो शेर। ओहो। ई घरे में एक मनई है बस, खाली के मेहरारू बा। कहा थे गुरु बिल्लू? हाँ। आँखें धुआं देखे? अरे यार, आँखें तो मुँहे से और का कहा निकुरा सब तो धुआं देखे, तू कब से आँखी धुआं निकाले लग गया? अरे हम निकाले लागे हो। अब फेंका ना भाई, टाइम बर्बाद करता है। चला चोरी करी हियाँ, तू देश का नौटंकी नाधे बाटे, आँखी धुआं निकुरा धुआं निकाले बैठा है। जा, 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 जा। देखा? रुक जा, तोहार देख। तू आँखी से धुआं तोहे निकरत बा? अरे यार, यार, तू आँखी के नाम पर मारत रहा, तू हमका जलाई देत बा। अरे, का? देखे नहीं पाए ध्यान से, फिर से देखा। अरे, आज हमरे बस के नहीं ना भैया। एक काम करा, तू आवा, बैग उठावा, ड्रोन हमार हुआँ उड़त है, चला पहिले ओका का कहत हन, वो चोरी करी, बाद में ये सब देखब। चला। उठावा एका, चला। चला, चला, ऐसे, ऐसे निकला, ऐसे। बोला के आहु तुहु महारनिया हो ना। तोहका हमहू चढ़ाउब चारा फुलावा हो ना। बड़ा महाराज हंसते थे। अरे अटक गा यार, उ घिचाने ना। काहे देत ही? ओ जैसे आऊ करे दिल पा तू चली जा हो ना, नाही बोकरी बनाई के काटउबई हो ना। का भो, आराम भवा? हेलो। आराम भवा? अरे, अभी तो सुनत है यार, कुछ समझ नहीं आवत है। अरे, तो मोबाइलिया कनवा के लगाए रहे हैं। यार, अपने कनवा के लगे लगाए। अरे यार, तो का अपने कनवा लगे लगावे चाही कि जेकर तबीयत खराबी है, ओकरे काने लगे लगावे चाही? अब हमका का मालूम, फोन हम लगाए। ऐसा है ना, हियाँ लिया के आवे तबे ठीक होई। हम नहीं जानत रहे कि ऐसा ऐसा लंठा आदमी पड़ा है। बतावा, जेकर तबीयत खराब है, ओकरे काने के लगावे चाही कि तू अपने काने के लगाया? चला रखा, आवा हियाँ लिया के। ठीक है, लिया के आवा। अरे यार, मारन हमार पूरा नाश कर डान यार। हमार पतोहिया बीमारी है भैया, का करी, बड़ी बाबू बाय हो। हाँ भैया। मैं ओझा ला फोन लगा रहे। हाँ। उनके हमरे घरे लिया के आवा। ओझा? हाँ। तो चल जल्दी भैया, जल्दी करा, ओकर लिया चलो भैया। चलो। आवा जल्दी, चला, हुआँ चला, का जगह तो। आवा जल्दी। हाँ, चला भैया, चला लिया, चला। चला, हुआँ जगह काम है। अरे, डंडा उंडा का करती है? चला। काहे? चला। चला, हुआँ चला, बताओ। चला, ये मारा तो कहाँ पकड़े नहीं, दवाई का तोहार हुआँ हो। ना, हमको दवाई ववाई ना लिया जा, छोड़ा हमारा हाथ। चला। छोड़ दे, हमका कहूँ नहीं जाएगा है। अरे, हाँ, चल, चला भैया, चला, तोहार तो इलाज नहीं, छोड़ दे। है कि हुआँ तू छोड़ दे हमका। मचाया है। चेला। हाँ। आवत तो है यार। हाँ, तीन ठो तो आवत है यार महाराज। अरे लेकिन हमार यार ई मंतरवा जौन लिहे बाटे, हाँ। दुइये आदमी के ऊपर काम करी। नाही, दुइ मिला काम करी, हम एक मिला जो रहा बहकाए रहब ना लिया जा। लेकिन महाराज, मुझे डर लागत यह है। हमार पिछवाड़ा फाट। अरे तो तोहार पिछवाड़ा फाटत है, चला मेल्हू टेलर लगे तोहार सुइया से सिलवाई देब ना, काहे घबरात है? ठीक है कि आवै दे। आवै दे। और यार, इन्हन डंडौल है यार, का यार? हाँ, डंडौल। अरे आवै दे महाराज। आवै दे, ये मारा बाबा ही है, तुरंते बेहोश होइ जाई। बाबा लिया का आई गया? आई गया? हाँ, देखा था डंडा उंडा साथे में लेके आवत हैं अभी। अरे यार, डंडा उंडा एक ही रखा है, सब डंडा उंडा बहावा फेंका है। ऐसे देता है, बेटा, हमार डंडवा बहाई देता है तुझसे। देखा, एकरे जान ला मसान दादा के बगली वाला जौन चमेली के चुड़ैल रही है ना, उहै ई बोलत बिया। ये नहीं बोलत यहाँ डंडा उंडा, उहै बात कहा था, जान ले है। का यहाँ होत बा, कै बार हमका लिया जाए? चुप रहा, बैठे रहा, सब बाबा बहन बताई हैं। ऐसा चेला? बाबा बहुत लड़त हिन हमसे, जान ले। बहुत लड़त हिन? हाँ। अबही ऐसे पकड़ के ऐसे ऐसे अरे बाबा, मुड़ेर देब। ज्यादा ना बोला, बताई देते हैं। अबही ये नहीं बोलती हैं। हाँ। चुड़ैल ये बोलती है भाई, दोनों मालिक पकड़ के ऐसे चुड़ैल ये कुर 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 कुर। ए महाराज, हम यहाँ से काट देते हैं। अरे भाई जबान ना काटे, अबे लवांग और समझ ले कपूर हमका नहीं है। चलाओ, चलिए, लवांग कपूर लिया जाए। लवांग कपूर बिना आए ना काम होई। नहीं। बिना यार, एक जने अब के जाए, हमार चेला जे है तो काम ना होई पाई। एक जने हियाँ जा, लवांग कपूर लेके आवा, पूरा सिस्टम हम बनावत है। अब पकड़ के चुड़ैल कैसे माली पकड़ के ऐसे खींच के ऐसे ऐंठ दे परपराए के हियाँ भाई। हम चलते ही। हाँ, जा जल्दी। ई तो कहाँ हमका सबका छोड़ के जाता? अरे रुका, हम आवत है, सामान मंगाए हम। बैठा हियाँ। लिया आया? हियाँ एक बैठा। और आगे खसक के आवत है। और आगे खसकबू? अच्छा, ये ना ये। देखा भाई, ये महाराज मनावा चुनावा इनका। अरे अबहीं देखा भाई, कैसे मनावा जात है भाई। और आगे आवा। अरे देवी आई रे देविया, आई जा तू देविया, अरे देवरा ढोढ़ी चटना बा, अरे रोज के कमाइल खड़े खड़े फोंक दे, आई सगरी नमरिया कमरिया में रोप दे, सगरी नमरिया कमरिया में ठोप। कौन गावत हा महाराज जी? भोजपुरी गावत हा गाना? अरे बाबा, ई ना, हाँ। ई कलयुग का ओझाई अटाई। अच्छा। अबही तू नहीं जानता, कलयुग में जितना बीमार होत है, भूत चुड़ैल जेकरे पकड़त है, वो भोजपुरी गाने पे शिकायत है, समझा? अच्छा, ठीक है, ठीक है, हाँ, महाराज। बढ़िया दा से बताई। देखा बाबा, का होइ गई है? अबही इनका 5 मिनट में अबही ठीक करब, काहे तू टेंशन लेता? हाँ, बस ठीक ऐसे करब महाराज। लुटेरा मनावई बन दे। कहिया ना आई बाटे, तुमका मालूम बा। अरे अबही मनावई दे, अबही देखा, अबही कैसे आ, अबही। हमार बाड़ी के लई गो, दे तो बताई। कहाँ के बाबा लिया आया है तू हमका? कहाँ लिया आया है? बाड़ी ओड़ी हेर के लिया अरे आया है। जहाँ मसान दादा अपने जगह पे जहाँ होया हुआँ चला आया, नीच के ऊपर ऐसे आया, टीप के ऊपर नीचे जाया, बगली अगली ना देखा, तू बगल से आके निकल जाया, कौनो बोली तो एकदम शायरी मार के चला जाया, कौनो दिक्कत होई तो टेंशन तू ना लीहा, एको पैसा क, हियाँ हम बाटे हो। तू कहाँ बाटे ही? अरे मसान दादा का चेला यही, तू काहे टेंशन लेत या भाई? चेला नहीं तो सब अबही है भभूत ऐसे मारे चलते हैं भाई, टेंशन नहीं है। का का ई डाकू वाकू दिखाता है। राती के जब जब 12 बजेला, रतिया में जैसे ड्रोनवा उड़ेला, कहेला दुनिया चोरे चोरे, लेकिन कोई नहीं माने चोरे। ऐसे देखा हम त फूंक देबै मंतर। मंतर तो काम कइगा हो बाबा। चेलवा हमार कहाँ का फोनवा लगा? चेला, अरे जल्दी आवा, बेहोश कइ जाए बाटे, तुरंत आवा, चली जाए। हाँ, हाँ, आवा, तुरंत, तुरंत, तुरंत आवा। अरे, अउदा यार, चला, ए, हियाँ निकला, चला, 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 सब उठावा सामान वामान। अरे, अगरबत्ती उगरबत्ती फेंका है का? सब बटोरा ही हो अपन ले, सब उठावा, चला, पूरा घर अब लूटा जाए, चला। अरे चेला, हाँ। लूटा? हाँ, हाँ। चला भाग, चला भाग, चला भाग, चला, नहीं सब महंगा पड़ जाई। भागा जल्दी, भागा। का बाबू? बाबू, का भया? भौजी, का भा, बाबा कहे लेटा? अरे भैया, का हो, का करे, कुछ समझ में नहीं आया। बतावा, इनके होशे नहीं है। पानी छिट्टा मारत है कि तो? मारत है। का भा, कहे लेटा? अरे पता नहीं का करे, ऐसे फूके सूके से। हाँ? हम सब कुछ जान ही न पाए, बेहोश होइ गए। हमका तो अगरबत्ती लावे भेज दे रहे हैं। हाँ। सब ये कहाँ गए? हम कहे हमका कुछ नहीं भा है। हमका अगरबत्ती लावे भेज देन, हम हुआँ चला गए। हुआँ चला गया? हाँ। चला देखा भैया, घर और नहीं तो हमका तो जाना था। चला, हमका लागत है मंतर मार दे तो। नहीं का भैया? पता नहीं बाबू। कहे हमका न लिया, कहाँ लिया, कहा नहीं, चला, बहुत बढ़िया दरे चला। चला, पहले घरे देखी जाए। हाँ? चला। अरे बाप। चला जल्दी, देखा तो दरवाजा वरवाजा खुला बाटा, देखा पहले। देखा तो हमार गहना वहना सब उठा ले गए, का लागत है। सब लूट ले गए, सब ले गए। यह देखा, तिजोरी के चाबी रख के गए, सब लूट ले हैं। सब लूट ले हैं। सब देखा, सब खुला बा, हमार गहना गायब, हम का करबै? अरे बाप रे। मिली कि ना मिली, हमार गहना ना मिली का अब? अब का बताइए, लिया चला गए, बहुत बड़ी गलती कही है। तू सब ताला नहीं मारे रहे, हमका लिया गया है था ना। अरे का जानत रहे का? बताओ, हमार हार और सब यहीं धरा रहा नी अलमारी में। बाप रे, आवा चली फिर हुआँ पहले देखिए, उठाई तो चली। कहाँ चलबा? हमार हार और हेर के दे। शादी पड़ी है हमारे मामा की, हमका पहिना का है।